अरे बहिनी, हमार तो रोवे दादा दिन नहीं ओरात है। बूढ़ा बाट बगर के अलगे कइ दिहिन। यह दुरवा वाला घरा दे दिन, जहाँ मनई न रहे न तनई रहे। अकेले रात हम ही बिताइत हन दादा। तो हमरे जियरा से हाल चाल पूछो, कैसे हम रतिया बिताइत है। घर में दाल चावल नून सब्जी तरकारी है ये नहीं, हम का अकेले बनाए खाई? ऐसन बूढ़ा करे लायक नहीं रहा, लेकिन जौन करिन चलो ठीक है करिन, अलगे कइ दिन हम ही खा लेना, बहुत बढ़िया करिन। आवे दे हमरे झिनकुआ के पापा के, तब उन्हें हम खबर लेबे। अरे, इतनो न बूढ़ा सोचे कि ओकरे लगा दादा 200-400, 500, 1000 होई कि नाई होई, और का दाल तरकारी खाई, भूखे रही कि उपासे रही, इहो न कहिन कि ला एक महीना के तनखैया जौन हमारे झिनकुआ के पापा दे रहे, अरे आधे दे दी, हजारे रुपया दे दी, चाहे कम से कम साग सब्जी लाए तो अकेले घर में बनाई खाई। लेकिन का करी बहिनी, एक हफ्ता होइ गया बाटे बखरे दादा, लेकिन झिनकू के पापो ने कहा था, "लाओ फोन पकड़ घरा लगा के हाल चाल ली, का हाल चाल, हम मरत ही कि जियत ही।" ओहो लौंडा के पूत के हमार कोनो खोज खबर नहीं है। अभी तक अपने माई कमाए कमाए जेब भरी से हमारे दाई रह गया तो फोनवे नहीं लगावत है। हमार तो रोवे दिन नहीं ओरात है दादा, जौन ऐसे मर्दे से बियाह कइ लिहन। लाओ अच्छा, वीडियो कॉल लगाई देखी के जाना फोनवा उठैबे करे हमार। कई दिन होइ गए फोनवे पर स्विच ऑफ आवत है, पता नहीं वो का हाल चाल है कि नहीं, पता नहीं रिसिया के फोनवा नहीं उठावत है कि खुशी मन से नहीं उठावत है। ललका, ए ललका जीजी, ललका जीजी बाटू घरम हो? ओए दादा, इनके तो पल्लवा लवा खोल के कान कहाँ चला गई। और चाहे कुकुर आवे, चाहे बिलार, जौन घर में बना चुना धरे हो, कुकुर बिलार खाए बराबर कर दे। और कहाँ चली गई इन्हीं दुनिया नहीं देखात हो। अम्मा हमें भेजे रही कि चल रहे देखिया, ललकी बनाइस खाइस कि नहीं। अब का करी, अब हम का अम्मा के बताई जा घर कहाँ, जब हम देखते नहीं ललका बनाई खाई कि नहीं, अब का कही। ए ललका, उनके लगे फोनो नहीं है कि लाओ फोन लगाए पूछी कहाँ चली गई घरा के ओरवा छोड़ के। लाओ, बूढ़े बता दी जल्दी से, नहीं तो बूढ़े हमरे ऊपर गुस्सा लगे, कहिया इतना देर कहाँ बिताई थी। हम तो और ही, हम वैसे बाट बखर के अलगे कह दे, इनाई कहीं जब ओकर मरद आ जाए, तब लाओ बाट बखर के अलगे करी, वही लागे अलगे कह दे, बेचारी का बनावे खाए, का खाए, रहे अकेला, इतना जंगल में घर है, इनाई कहीं अच्छा लाओ गाँव में कोठरी बांट के दे दी, ओके दूरवा वाला घर दे दी। अरे हमहू कैसे कहियो करी है, हमहू सोच समझ के सचेत रहे परी इनसे। हेलो, हाँ अम्मा, अरे वो ललकी जीजी घर ना आई है, पता नहीं कहाँ है, कहो तो हम यहीं रुकी, नहीं तो चला आई। नाही बहिनी, आयो ना। अरे देख लो बनाई सुनाइस कि नाही, ओकरे घर में दाल चाउर है कि नाही है। अरे अम्मा, तू कैसा नाही करे लागा? अब तू का करबे? घर में देख के दाल चाउर है कि नाही? चाहे वो मरे चाहे जिए, का करे थे? अब उनका मरा गई है तब दाल चाउर खरीदाई गई। कहाँ हो जाए के करे दाल चाउर खरीदे, गेहूँ खरीदे, आटा पिसावे, कुल बड़े उनके घरे बड़े बवाल हो गए। तुम्हें ऐसा करे लायक नाही रहा अम्मा। तू बाट बखर के अलगे करे, बहुत खराब करे हो। ठीक है, फोनवा रखे थे ना, अब आ जाइए, उनका हाल चाल ले ले, तब हम आई घरे। और हमें कथी में चिल्लाए लागे, कहाँ चली गई इतना देर पे। अरे दखिनहा जीजी, कहाँ चली आही दादा तू हमरे घर आई दुनिया ऊपर? कुछ कहे हिन का बूढ़ा? अरे बहिनी, कुछ कहे तो ना है अम्मा, लेकिन ये कहे हिन जा देखियो बंदल का बनाइन खाइन कि नहीं। अरे का जीजी, कटे अंगुरी में नमक छिड़कावे आही का? का बनाई खाए? जब ना गेहूँ दिहिन ना चाउर दिहिन, तो हम का बनाई खाई? यहाँ अपन हथवा गोड़वा कैसे हम रही घरा में? अरे हमरे झिनकू के पापा जौन पैसवा दिहे रहे, इहो ना कहीं ना हजारे रुपया दे दी, जा 10-20 किलो गेहूँ चाउर लेके अपन पिसा कुसा खाए। कहो ललका, सुने बहिनी तू अलगे होइ गई हो। अरे नाही जीजी, गाँव में झूठे हल्ला होइ गया, हम अलगे होइ गए। अलगे नाही होइ गए, नहीं बगलवा पार है, एक आध दिन सोते बैठे, नहीं तो एक घरा को कब्जिया ली है ना। एक तो गाँव में चकबंदी चलत है, कुल ऐसे अपन दादा रुपया पैसा दे के सड़की कराई लेते। तो हम कहे चली वके जगह छकाए रही, जो सरकार जाने कि हम नहीं तनई रहत है, नहीं तो हमार जगह कहूँ दूसरे चला जाए। इतना बढ़िया मड़ई कुड़िया धरे हैं दादा, वो चला जाए। और दीदी बहिनी भैया बाबू आप लोग, आप लोग हमारे चैनल का सब्सक्राइब करा जाए, वीडियो लाइक करा जाए, लेकिन लाइक करे तो बिल्कुल ना जावल जाए। हाँ हो बड़की जीजी, ललका जीजी बूढ़ा अलगे कह दे, अरे तोरे लगा 1000-500 हो तो देती उधार। बहिनी, उधार बाढ़ी के है ताव महीना में पाई नाव ना ली, उधार बाढ़ी के देत है। अरे सब जोगड़िया पैसा धरे है, कंपाइन आई, गेहूँ कटाई जाई, थ्रेसर आई, दवाई जाई, तो केहू केहू उधार देत है। अरे हमार बात मानो, असो कंपनिया बिगड़ गया हमरे गउँवा में, तो बना बना नाई है, तो हमार ये मना है कि चलो तोरे दोनों जनी हमार कटाई लो, और एक आध दो दिन लागे, कटाए उबाए में अपन मजूरी ले लो। अरे पैसवा कितना देबी एक दिन के? कहूँ 200 ना तो पकड़ा जाओ। तुहूँ बड़े कंजूसे ही हो ना, आज तक तोहरे साथे हम रहे, हम तोहार हाल जानित हन। कितना देबी पैसवा? अरे कितना लेबी? जितना गाँव मजूरिया चलत है उतने तो लेबी, कहूँ हमसे ढेर ले लेबी। नाही जीजी, तुमसे ढेर के उम्मीद नाही है। यह कही कि जितना हम मजूरिया करी मने हमार उतना मजदूरिया मिल जाए, नहीं हम काट कपट के धई लो तुम। अरे नाही बहिनी, तोहरे मजदूरिया तो देबे करब। और चलो अच्छा जल्दी करो। मोटका जीजी, ललका जीजी जब चली है, लेकिन ये अभी बनाए खाए ना है, तो ऐसा हो तोहरे घर जब बने खाना होई हो, तो चलते उन्हें खवाई देती। अब भागो भले भाई, खाना वाना नाम ना लो, लेकिन चलो अच्छा होई के होई, एक आध रोटी, सब्जी रोटी होई के होई, चलो खाई लो, जल्दी चल चलो। ठीक है जीजी, तू चलो, हम तब तक अपन ये खटिया मचिया कुल गरम कर दी, पलंग ताला लगा दी, तब आई। मैं घर में जौन बा डेहरी कोठरी खटिया मचिया, वो कोनो चावल उठा लेके चला जाए। ललका तो कहीं यही रहे लागे तब। फिर वह बात करी जीजी, बताए नहीं दाई, काहे वो बतिया घूम घूम कहा थे। अच्छा ठीक है बहिनी, हम चले तो जल्दी आए, खेतवा तुम्हें मालूम है ना कहाँ वाला पहले कटी? अरे खेतवा नहीं मालूम रही तो तुम मिस कॉल लगाए पूछ ले, चलो। अच्छा ललका, जल्दी करे, तई गाँव में और हम दो चार ठो मनई मजूर हेरे है ना, उन्हें पहुँच गए खेतवा में, लेट ना करे, जल्दी आए। चली देखियो, उन्हें काटत है कि घूमत है। आजकल के मजूर अब कोनो भरोसा करे लायक नहीं। कहीं के काव ई काम करे को, कहीं के धरे रहना दूसर, नहीं तो घूमा ला टहरना। जब तक लगे रहो, तब तक करन, न पैसा डाउन हो जाला मजूरन के। दीदी, ध्यान से सुन लो, जितना हम कह पाई उतना करो, हमें ना आयो तब तक आयो। ये ना बोले कि इतना काटिस, उतना काटिस, ये नहीं करत, वो नहीं करत, बलिया टूटत है, छिटात हमार, दुनिया भर बवाल नहीं। जौन हम करब, तौन हम करे दे, मन कर ले चलो, नहीं ना ले चलो। अरे ठीक है बहिनी, जैसे करबू वही नीक है। चलो लेकिन जल्दी चलो। करके धराइया सो हसिया पे धार, भतारे है चैत के बाद। के धराई हसुआ पे धार, भतारे है चैत के बाद। कटनी हो भइल गाँव भर, देवरा हो घूमत सहर। हो कैसे धराई हसुआ पे धार, भतारे है चैत के बाद। दीदी, एक बात सुन लो ध्यान से, हमें गाना बजाना तनी भर नहीं नीक लागत है। वैसे हमार पहले मूड इतना खराब है कि का हम बताई। और चुपाई मार के चला, हम तोरे खेत में गेहूं कटावे तो गेहूं कटाई लो, या हमें गाना बजाना ना सुनाओ, ये ठीक है हमें। अरे का बरे ललकी, काहे इतना तेज तो गुस्सा है? अरे ये कलिया तनी 18,000 का मोबाइल ला, तो ये तनी खेतवा में आई देखेन रील उल बनत है कि नहीं, और फोटोया टोया कैसन आवत है खेते सिवाने और घर में, कुछ अंतर वंतर बा? अरे 18,000 रुपया लागत है, तू काहे इतना भड़क जाते हो? अरे तुमसे भा बूढ़ा से तो हमसे नहीं भा ना। अरे तनी मिलके हमें गाय बजाए लिए दियो, हमहू तो नहीं गाय बजाए पाई, हमरो ऊपर तो बूढ़ा लगाम लगाए रहे, लेकिन का करबे, हम तोरे गतिन करी तो हमहू कहिए ने मार खदेड़ के अलगे कइ दिए होते। अरे अलगे के बतिये छोड़ो, अरे हमें गाँव में रहे ना पा होए, बस हमरे यस रहा कि कहाँ रह गए। हाँ तो तोरे ही यस रहे तब रही पइहा दीदी, हम तोरे यस नाई हन। आवे दे हमरे झिनकुआ पापा के, तब हम बूढ़ा के खबर ली थी कि तो बूढ़े रहिहन कि तो हम ही रहब कि तो झिनकुआ पापे रहिहन। तीन जने में तो ये दुई जने गाँव में रहिहन, एक जने गाँव में नहीं रही। चाहे जेके गौवा छोड़ के जाए पड़ी एक जने के। ध्यान से सुन ले जीजी। लागत है दादा, ललका अब की बड़े तगड़ा गुस्सा है। ऐसे हुआ रहा महीनों चार दिन, तब नाई गुस्सा थे। नाई बूढ़ो गलती है ना। अरे झगड़ा बवाल होके अपने घर में पड़े रह, कवन जरूरी है बांट बखर के अलगे करे। बेचारी के ही जंगले वाले घर में रहते तो ओकरे गुस्सा ना लागे। रात को ऐसे अगर, अब तो घर में ओकरे कुछ बनावे खाए नहीं, ऊपर से ओकर पैसा ना दे, तो गलती यही नहीं है। और तू चुप रही मारे राती देख रहा दीदी तो नीके रहत। का बताई हम। हमें मना करते छोड़ छाड़ के खेतवा तो तोहरे लोग के भाग गई। ऐसे हमरे भूख के नाते तांवर आवत है तोहरे लोग के आहे गेहूं कटावे भी निकालते। जब होता तब बोले, "अरे वो बुढ़िया कंटैनिया के हमरे लगा नौवा ना लियो, नहीं हम तोहरे लोग के का बताई।" तोहरे ही लोग के कहूँ गुस्सा, ओकर गुस्सा तोहरे लोग पे उतरी, इहो जान लियो। अच्छा ठीक है, ठीक है, देखना है तो ललका इतना ना गुस्सा बहिनी, देखना है तो चुप ना हो, जौन करत है ललका करे दे चुपाई मार के। हमार मूड खराब कर दे दीदी, हम कुछ ना करब, जौन करे मन रहा वो ना करब, हम चुपाई मार के जाइत अपने घरे। अरे मोटकनी, तोके हम भेजे रहन गोहूं काटे के खेतन, तोके रील बनावे रे, भाई मोबाइलिया कहाँ से पाई गए? केकरे कौन रुपया कमा खरीदे है? तुम बता दो, तोरे रुपया कहाँ रहा रे? बूढ़ा, एक बात तू ध्यान से सुन ले, जवन साथ है, जवन हाल ललका करे है, वह हाल हमरे करबे तो मामला बिगड़ जाई। ललका ऐसे कि चुपाई मार के सुन लेहिन चली गई, और हम सुने सुनावे वाली काम नाई करब। यही लागे हम तुहे घर से निकाल देब। तू ललका निकाले, हम तुहे निकाल देब। हमरे मोबाइली और हमरे चक्कर में मत पड़ो। जवन करे खतवन हमें करे दियो। अच्छा, अच्छा हो हमरे दादा माई, तुही तो घरा खावा बुढ़िया बनी हो, और हम तोहार पतोहिया हुए। एकरे आज से तू हुकुम दिहो, हम तोहार काम करब। यह करे के रही गया है। ते चुपाई मार के मोबाइलिया पहले बता कहाँ खरीदे, केकरे रुपया के? भैया के भतार काटी ललकी टका कर खेतवा में ले जाए रे। जब यसो वाला गाना ही तो हम गोहूँ थोड़ो चाउर थोड़ो ना देबे, चाहे कटावे चाहे ना कटावे, चाहे जाए रहे घर में चाहे ना रहे, एके हम असो गोहूँ देब नहीं। अगले आषाढ़ से ई जाए आपन खेत बटैया करे, चाहे आपन एके हम दुई मंडी खेत दे देबे, 4 बीघा जौन होत है। है देखत है हंसिया, ए बुढ़ंचा, हंसिया दे है, तोहार गटैया हम यही से रैयत दिया भाई, इहो न जाने रही। चुपाई मार के अलगे कइ दिहू, नहीं मोटकना हम बोला लेके आई, मजबूरी पे लेके आई, हम तोहरे खेतवा में झाँके नहीं आई, इहो न तू जाने रही। दादा रे बाप, अभी तक हमरे मर्दे कमाई खाए खाए दादा तू एगो बलबलाइ गए है। और आज होई गए एक महीना तो पैसा नाहीं दिए तो हमें तो बाँट के अलगे कइ दिए। घर के सबसे ज्यादा काम हम करी, घौदी नादा गोबर पानी हम करी, चौका चूल्हा बेलना हम करी। हमार कोनो रवे रोज नहीं है। जे घर में बैठ के रील देखत है, मोबाइल चलावत है, उन्हें तू नाहीं बोलबी। अरे ललकी, तोके हम बूढ़े कामे कथी थोड़ो न निकारे हैं। अरे तो काहे कुल घर के बतिया अपने नैहरवा बताई देले? हम तोके यही कथी घर से निकारे हैं। जब तय अलगे रहबे 4 दिन, 6 दिन, 1 महीना, तब तोर आँख खुल जाई। आँख खुली तोहार अब, अब तोहार आँख खुली। जब तोहार बम्बई से पैसा ना आई, आँख खुली तोहार अब। ध्यान से सुन लो। अरे मोटकनो, तोहे हम कहे हम गोहूँ काटे, तू मजूरा लेके आहियो। पैसवा कहाँ देबी? धरे ही घरा में। भतार काटब पिटिया, आही मजूरा लगावे। अई और खेतन चार चार मनई कहाँ से आहे रे? भतार काटी असो बिलवाए दिहन। कंपाइन का खराब होइ गया है कि ये मार खेतवा में मजूरे मजूरा लगाए दिहन। अरे गेहुआ बेचे भरे के उतना रुपया नहीं है मजूरिया दिए के। जा। अरे अम्मा, तू टेंशन ना लो, हम ई जौन रीलिया बनाई थी ओकर पैसवा आई, वही दाल चाउर तरकारी हमरे खावल जाई। और गोहिया के वाला पैसवा मजूरे में, आ देखा थी, इतना घाम है कि गेहूं काटी। भाग भतार काटी तोर रीलिया पीलिया, पैसा आई। भतार काटो मारे हो, गाँव भरे में नाव खराब कर डारे हो रील बनाए बनाए। फलानो पतोहिया, फलानो पतोहिया, बनवरी में है, मार के गाँव भरे मुँह देखावे लायक नहीं ना, कोनो कटाई ढाई दी है। ऊपर से पैसा चिल्लाते। अरे और अच्छा, आज जो मजूरिया है तो कैले रे, बिहान से कहा ना अकेला आज गेहूं काटे ना, मार के तो हथवा बड़ा बंगा कैले। हम जाई थन घरे, चुपाई मार के अच्छा गेहुआ कटाई ले। अब बोझा बांध दे, नहीं उड़ पड़ गई, इतना तेज बयार चलत है। अब आओ घरे तो हम तहार खबर ली थनी मोबाइल कहाँ से ले। बनवरिया से पूछी, उहे तो नहीं लाइक तो पैसवा दिए है रे। जीजी एक बार ध्यान से सुन, तोहर गेहुआ काटी कि हम चुपाई मार के जाई, पैसवा देबी हमें कि नहीं देबी? अरे ललका, तू गेहुआ काटो, पैसवा के टेंशन ना लो, पैसवा तो हम देबे करब तुम्हें। और दीदी लोग, आप लोग से हाथ जोड़ के हमार रिक्वेस्ट है कि हमारे चैनल का सब्सक्राइब करो, तब तो हमार पैसवा आई, और नहीं तो बूढ़ा दादा हमको निकाल देंगे घरा में के। देखो तो ललका पैसे निकाल दिए हैं और इतना कुल मजूरा लगाई दिए हैं। अरे जितना हम गेहुआ कटाई दमाई बेचब तो हमारे मजूरा पूरी आई, और रीलिया जब बनाए थे बहनी ओकर पैसवा आई तब तो गान चली।